उठी, हवा पाए हैं ना, तो का करे, इन्हन के नींद खुलाई। मार, मार, मार तो। ए! पंखा कौन बंद कर? पंखा कौन बंद कर पंखा? इधर देख, हम सही है। ए, एसी, कूलर, पंखा, फ्रिज बनवाए ल्या, गर्मी आइ गई बा। अरे मालिक, कहाँ यही ओरिया चलत हा? इधरी कुल सारे गरीब हैं, उन्हन की औकात नाहीं बाटे पंखा, कूलर, एसी के हवा लेके। तब कौन ओर चली? यही ओर चला। ससुर, जंगलवा में कौन घर बा? बगिये वही पार ना बहुत बड़का बड़का घर है, उन्हन के पास पंखा, कूलर, एसी कुल बाटे। चलाओ। चला। अरे ओढ़ के रजइया राजा चुम्मा लैला, तनी तू हमका देखा, तनी हम तोहका देखी। अरे ओढ़ के रजइया राजा चुम्मा लैला, तनी तू हमका देखा, तनिक हम तोहका देखी। लइल भैया, जा दूसर दुआर देखा, आगे मजक दुआर है। ई का बा? भीख दे और का बा? तो का हम सब भीख मांगे वाला दिखात ही? तौ के यहाँ? हम सब अही मिस्त्री, ठीक बा, मिस्त्री अही। मिस्त्री ड्रेस ना देखत हऊ, एसी, कूलर, फ्रिज, जो नाम से पंखा, ई सब बनाई थे, ठीक बा? ए, तू सब आई ऐसे झोला झंडी लेके, वैसे कपड़ा पहिने बाटे भिखमंगा वाला, गाना गावता, हम सब सोचे बहुत गरीब दुखी हो, भीख दे दे। जानू भौजी, हम सब पंखा के नट बोल्ट कस देइत है, ओकरे बाद पंखा सर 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 चल के हवा फेंकत है। हवा ना का पानी फेंके का? आई हो भीख दे, हम सब भिखारी आई का? अरे भैया, अब काव जानी हम भिखारी या काव, लिया वापस कर दे। नहीं भौजी, प्यार से दिन बाटू, एक हमसे धाई लेत बाटी। हाँ तो ठीक है, पंखा बनवा लेता ही ना, तो से और पैसा जे ले फ्री में बना दे, का चाउर दे है 2 किलो। तहार पंखा बिगड़ा है? हाँ। लावा तुरंत ही बने दी, हमार मालिक ना विदेश से इंजीनियरिंग कइके आई बाटेन। अच्छा मान ला, जैसे मनई गोड़ हाथ टूटल है, तो का हो जोड़ देबा तू? अरे हम डॉक्टर थोड़े प्लास्टर लगाउब। हम कहे मिस्त्री वगैरह सब रिंच से टाइट कर दे। ड्रिल मशीनिया के छेद के गोड़वा एक नट में, एक बोल्ट में पहिने कस दिया, जुड़ जाए गोड़। हाँ, हाँ, अगर गोड़ सोड़ टूटा रहे ना, ओका हम सब ना जोड़ देइत है। अच्छा, हाँ। उ का है ना, हाँ। हमार ससुर जोन बाटेन, हाँ। उनका मरे 4 दिन होइ गया, लहसिया गन्हात यही बहुत तेज, हाँ। तो का ओकरे लिए कुछ सुविधा कइ सकत है? फालतू बकवास न करा, जा लेके आओ पंखा, अगर बनवावे को ना हमसे जाई। रुक जा, रुक जा, लेके आवत है। जल्दी लावा भौजी। ये एसी, कूलर, पंखा, फ्रिज बनवाइ ल्या। कूलर में पानी डलवाइ ल्या, अब पंखा के नट बोल्ट कसवाइ ल्या। बहुत बड़का मिस्त्री आइ गए हैं विदेश से। झंडू लाल मिस्त्री, झंडू लाल। झंडू लाल मिस्त्री। आइ गयो। हाँ भैया, ला देखा है का? छिनारी का 2 दिन से लगातार न निक के सोई पावत ही और न कुछ कइ पावत ही। मच्छर बहुत ज्यादा ही काटत हिन भैया, जाने। ई बतावा, एमन का भवा? अरे, जब हमें पता ही होते में का भवा बा, त का करे मिस्त्री बोला, हम खुदे न बनाई ले आई। अच्छा, सही है, रुको, देखत ही हम, रुक जा। देखा। रुक जा, रुक जा। देखा भैया, बनाई जाए बढ़िया सा, बहुत मच्छर बतावा, काटत हिन। हाँ। ई बतावा, ई कैसे खुले, कहाँ से खुले? अरे मिस्त्री तू हा कि हम आई, तोहे पता ही चाहे कहाँ से खुले। भौजी हो, हम्मर कुछ ना है भाई, जब तोहरे गर्मी लगा करी ना, ऐसे अंगुरी डाल के, ऐसे, ऐसे मन कर दिया करा। कान पगलाई बाटा का? का जानी कहाँ मिस्त्री तू सब बना। अंगुरी अगर डाल के चलेबू ना, चोट लग जाए, ठीक बा? इतना बड़ी डंडी ले ले करा, डंडी डाल के से डोला ले करा, ओकरे बाद यहीं खड़ी हो जा करा आगे। रहा इधर, हाथ तोरा सके बस के बात ना जान। ए, हे, रुक जा, रुक जा, रुक जा, हम बाटी ने, टेंशन न ला, हमसे बड़ा मिस्त्री ने, ए, पूरे सुल्तानपुर जिलवा में केहू ना आए, ठीक बा? अच्छा। जेकर पंखा, एसी, कूलर, फ्रिज कंपनी से लौट के चलावत है ना, ओका हम बनाए देत है, हम। ए मालिक है, हाँ। अगली बार ये जोन प्रधानमंत्री बोला रहे हेलीकॉप्टरवा के पंखो लगावे भी। हाँ, मोदी, मोदी तक के हम बनाई। मोदी के घर में एक बार एसी, कूलर गड़बड़ाई गया, ओका हम बनाए है। जवन दिल्ली के मुख्यमंत्री ना केजरीवाल, कौन मुख्यमंत्री, प्रधानमंत्री? प्रधानमंत्री। हाँ, प्रधानमंत्री। उनके घरे हमने जाके एसी, कूलर, पंखा, फ्रिज बनाए के आई यही। चटुआही करत रहे हैं? चटुआही ना, एसी, कूलर, पंखा, फ्रिज उनके यहाँ जाके बनाए के आया। और अमेरिका से डोनाल्ड ट्रंप और बराक ओबामा हमका बुलाए हैं, कहन कि जौन आए, अब हमार एसी, कूलर, पंखा गड़बड़ाई के ओका बनावा। हमार ना विदेश में मांग आए, हमका बहुत दूर दूर सब बुलावत हैं। बड़ा जोन खाए जाते फुलौरिया वाला? अरे बराक ओबामा हुआं के राष्ट्रपति रहन पहले। अच्छा। ए, तोहे पता है? हाँ। ए, मालिक के पाकिस्तान वाले बोला रहन पंखा लगावे, लेकिन मालिक गए नाई। हाँ। अच्छा, तोहे दुनो जने केतना जब नॉलेज है, तो काउ करे हमसे पूछा था पंखा कौने कहते खुले और काउ बिगड़ा बा? देखा, बकवास फालतू ना करा, ई जौन तोहार पंखा बा ना, हियाँ ना बन पाए। काहे से हियाँ रिंच, सलाई मशीन कुल बा ना, ठीक है? तो एका ले जाब हमसे सर्विस सेंटर पे, हाँ। हुआं बने, बन के जौन आई, ई 3 महीने में वापस आ जाए। चला, हम आऊ जल्दी तोरे साथे ना। बहुत दूर है भौजी, तू हुआँ जाए का करबू, थक जाबू। ऐसा का हमरे पंखा में बिगड़े जौन 3 महीना लग जाता तो गर्मियाँ निकल जाए। अरे भाई, गर्मी निकल जाए, ठंडी में हवा लेउ। ठंडी में क्या हवा लेत है? अरे भौजी, एकर किडनी फेल होइ गया है, किडनी लगाऊ। एक काम करत जे, जाना, तू सब जा, दूसरे दुआर देखा, हम बनवा लेते। अच्छा, एक हफ्ता में, एक हफ्ता में, एक हफ्ता में। एक हफ्ता नहीं, तो हमें कम से कम 3 दिन में चाहिए पंखा। और 3 दिन में बन के आ जाए। चला ठीक हे बा। झोला ये दे। अच्छा सुना। पंखा ला दिले। सुना ए भैया। हाँ। अपन पता बता, नंबर दे ना, फोन करब। अरे वही हाल में जनतू ना, हमार दुकान फेमस है, ठीक बा? झंडू लाल झंडे वाला, ठीक है? ठीक बा, ठीक बा। विदेशी मिस्त्री। ठीक। हाँ। लेकिन भैया कोरीपुर बाजार। ठीक बा, ठीक बा। हाँ। लेकिन टाइम से बना दे, जब बहुत गर्मी लागत है, इतना मच्छर काट के लाल कर दे यहाँ दे। हाँ, मोबाइल नंबर 9754000068, ठीक है? ठीक। ओकरे बाद जौन है राती में 11 बजे से 4 बजे तक दुकान खुल रहत है, ओकरे बाद बंद रहत है। रतियो के? रात में दुकान खुलबे करत है, दिन में हमसे गाँव गाँव टहरी थे। अच्छा, चला ठीक है, लइ जा। हाँ। अब भौजी, तोरे गर्मी ज्यादा लागत है? हमरे? हाँ। आए, गर्मी ना, आज का ठंडी लागे, गर्मी के महीना है ते। कतौ गढ़ा ओढ़ा देखा करा ना, हमें झपास कूद जावा करा, ठंडी लग जाए। हमारे ससुर एक हफ्ता मारब, इनकर कपड़ा गंदा ना हो जाए। तू जानता हूँ ना, 1 कुंटल बर्फ सिल्ली मंगा ले, अपने देह पे रख ले 1 घंटा, सब काम सही हो जाए, तोहरे गर्मी न लागे। हाँ, तू सही कहा था, बस पैसा टाइम टाइम से देहे जाया। हाँ। तब तो जर से ठंडी हो जाए। आओ चला। चला, चला, जा। अरे मोरी माई, बना हत गयन बड़का बड़का मिस्त्री, और इन्हें सबके पता ही नाहीं ना पंखा के नट कैसे खुले, पंखा में भवा का बा, हमसे पूछत आई। अरे बतावा, अगर हमका पता होत त काउ करें, फालतू पैसा जो नाहीं अपन वेस्ट करी, तिनका सबके पंखा देत बनवावे बेरे खुदे ना बनाई ले। वैसे पंखा लइ यहाँ देखा, 3 दिन में दइ देथिन कि नाहीं। अगर 3 दिन में हमार पंखा बनाए के ना देहन ना, त इनकर गाड़ी बीसन जूता मारब ना दिख गाड़ू के, और कुल पैसा छीन लेब। सुनते हैं? हाँ। एका जा तुरंत ना गाड़ी में लाद दो, गाड़ी वाले से कह देना एका घरे पहुँचा दे। घरे के दुकानी पे? जितना हम कहिना उतना ही सुना, ठीक बा? ठीक है। हाँ, ज्यादा एडवांस दिमाग ना लगावा। अब फिर आवे क्या ही ना है मैं? तुरंत तू आवा, ठीक बा? ठीक। एका गाड़ी वाले कह दिया, लइ जाए घरे धइ दे और तू वापस हमरे लगे आवा। ठीक, ठीक। हाँ, जा तुरंत जा। ए, पंखा, एसी, कूलर, फ्रिज बनवा ल्या। केहू दिखात ना इनके घरे। अपाची जौन खड़ी के है ना भाई, हम चोरा के लेके भाग जाब। एसी, पंखा, कूलर, फ्रिज बनवा ल्या, गर्मी बढ़ गई बा। का भैया, का हवे के हियाँ बैठत है? हियाँ जगह नाहीं हो बैठे क, जा अपने दुआरे। हम ही मिस्त्री, ठीक बा? एसी, पंखा, कूलर, फ्रिज बनाई था, ठीक बा? अगर तोरे ये बनावे के होई, बताओ, बनाई देई, सस्ते रेट में, कम दाम में बनाई देब। नाहीं भैया, हमरे हियाँ एसी, कूलर, फ्रिज कुछ नाहीं बनावे के बाटे। नाहीं बनावे के बा? नाहीं, कुछ नाहीं बनावे के बा। देखा, पूरी ठंडी एसी, कूलर, फ्रिज, पंखा जौन है, बंद पड़ा रहत है। ओकरे बाद गर्मी में सबके काम लागत है, ओका जौन है पोंछत हन, फिर चलावत हन, तो ओमन कौनो न कौनो प्रॉब्लम आ जात है। नाहीं तो हमसे मच्छरदानी लगा के सोइत है। अरे माई के झूठ बोलत हो, एक साल से कूलर बिगड़ा पड़ा बाटे, ओको बनवा नाहीं पावत हो। का करबू? हाँ, का करे बनवाई? ओलरत नाहीं हो, मच्छरदानी तो बाटे। अरे मच्छरदानी जलिया लगाइ लेत हो और इतना मच्छर काटत हन और बुखार होइ जाए मच्छर काटत हन और का बोलत गर्मी बहुत होत है, कूलरो बनवाइ लेत उनका। हाँ, तोहरेन ज्यादा गर्मी लागत, खाली खाए के दिन भर घूमबू। हाँ, पूरा जाड़ा भी वैसे पड़ा रहा ना, समझू बनवाई लब। तो जाड़ा में तोहरे गरमत रहा का? हाँ, गरमत रहबे करेन हल्का हल्का। अरे, तै पागल तो हइये ही है। ए, ए, दुनू महतारी बिटिया लड़ा जिन, टाइम ना आए, हमें से दूसर दुआर देखे के है, जानू कि नाहीं? भाई, अगर तो पैसा लेब, फालतू ही ना बनाउब, समझा? अगर ज्यादा बकवास करत जाबू ना, जौने नकिया में पहिने हो, कनवा में पहिने हो ना, ए रिंची के ना कस देब। ठीक है? ई काहे के भैया, ई कौन जोर जबरदस्ती है? हाँ, तो बकवास न करा, जवन काम बा ओका कराइल हमसे जाई, ना हम कहते छोड़ दे हमसे जाई। ननका बोलाओ, लइके आवे। भैया, कूलरवा लइके आओ। ए भैया, कूलरवा बने लइके आओ, तेन काहे ना? लइके आवत ही। मालिक हो, हाँ। इन्हन के शकल देख हमें लागत बा ना, हाँ। इन्हन कूलर खरीदे नाहीं हन। इन्हन बियान पाए हुए हैं ना। हाँ, हाँ। अब देखा, कुल झोपड़ी लटकाएन, पतरा उतरा, गरीब वैसे लागत है। पहले सुना, तोरे जैसन ना चार आदमी रखे हैं, भैंसी कोई डारे भी दी हमरे माई। अच्छा। हाँ। हे भैया, उ लड़किया हुई, ओकरे बात जिन जा, तू सुबह सही कहा था, बेटा, बियाह करे ना, उही में पाए हैं, कहाँ हमरे औकात बा खरीदे के? ए, पतोहिए कहाँ बाटे? पतोहिया का करबा? मालिक, अगर ओकर हाथ टूटे रहे ना, रिंच के कस के ओकर हाथ जोड़ देंगे। एक चीज करे के बाटे, हाँ। हमरे माई दांत थोड़ा अंदर करे के बा। हाँ, हाँ, कह देता, काहे हाँ, नहीं? कह दे, मालिक, कस दे। हाँ, रिंच लगा तो। पाउडर निकाल, पाउडर। हाँ? पाउडर निकाल, ओकरे बाद लगा। ए भैया, का कुल कुल छोड़ा, पहिले बता तू कूलर बनवाई केतना लेत है? कूलर बनवाई? पहिले कूलर हम देखब, ओमन का समस्या, कौन कौन ओमन पार्ट लागे, ओकरे बाद तब हम बताब का हुए थे, केतना पैसे में लागे। अच्छा, देखे के बाद? हाँ। चला ठीक बाटे, लइके आवत हमार बेटवा, देख ला। हाँ, देखे दे। हाँ। कबाड़ सार, इहो एक साल से परा बाटे, इहे देखत ही बने बने, नाहीं त एक्को दिन मूड खराब होए, बेच देब के। अरे, यहीं कब, यहीं के दिन लागे भैया? अरे, घरम धरम भैया, निकारे में समय लागत है। ले आई गवा। आई गया? हाँ, एकर देख लिया और एकर दाम बतावा, केतना जवन है लेबा, एकर बनवाई। केस दाम बताओ, जैसे यहाँ पर खरीदे था का? अरे, मने बनवाई भैया, बनवाई। रुको, देख लेते ही। जानत हू? हाँ। एकर बनवाई ने, हाँ। पूरा पार 8000 रुपये लागे, 8000। 8000 रुपये? हाँ, 8000 से 1 रुपये कम न लेब। का भैया, 4000 के हम खरीदे रहे, तू जवन आज दूना दाम बतावत है, का बनवाई बदे खाली? अरे जनबू हइये, जौन मन घास पड़ी ना घास, ओकर घास चेंज होए, फिर एकर आगे वाली प्लास्टिक चेंज होए, एमन छर्रा लागे, बैरिंग लागे, पियाली लागे, ओकरे बाद एकर सॉकेट लागे, फिर रिम लागे, टायर ट्यूब लागे, दुनिया भर के काम बा। एमे बोरिंग होए, एकर ऑपरेशन होए। ए माई, पहिले सुना, ई कूलरवा बेच के दूसर कूलर ले ले, जितना पैसे से बताओ तो इनमें चार कूलर आ जाए। ए बहिनी, ये कितने बिचाए तोहें पता है? 400 रुपये के बिचाए। अरे जानता हूँ, ये सोनाटा ट्रैक्टर कंपनी कूलर आए, ठीक बा? ऐसी बढ़िया कूलर कतौ मिले ना। अच्छा ठीक बाटे, बनवा। हाँ। बनवा। ठीक है, और बात हमार सुन ला। हाँ। एका ना एक महीने बाद मिले ई बन के। हाँ। हम यही कहत है बनवाई कि तू कहत है एक महीने बाद मिले। अरे अम्मन बहुत काम महीने न बने जाए, सर्विस सेंटर से बन के आए, ठीक बा? अच्छा, हुआँ लग जाबा। हाँ। तब हमका कई दिन में देबा? एक महीना, एक महीना। नहीं भैया, हमका भियाने चाहे। अरे भैया, इतना जल्दी थोड़ी बन जाए। एक महीने में तो गर्मी खत्म हो जाए। अरे तो मुँहे कवर ना हो, एमन मजे काम बा, ठीक बा? गाजर मुरई ना हो, जाबू खेते में से उचार के लेबू, धोए के खाए लेबू। चला ठीक बाटे, ले जा बनाई देता अब। हाँ, हे ले चला, ले चला। लेकिन हे भैया हे, हाँ। कैसे हम विश्वास करी? पता लाग ले जे तू एका हमार बेच बिकिन ले, तब का करबई हम? ए, पर्चा निकाला, पर्चा निकाला। ला पकड़ा पर्चा, जानता हूँ? हाँ। सेठ झंडू लाल झंडे वाला, कोइरीपुर मेन चौक, ठीक है? देसी दारू के ठेका के बगल हमार दुकान है, ठीक बा? ठीक बाटे। हाँ, ला पकड़ा। कै बजे आउब? राती में आओ, राती में 11 बजे से लगाए के 4 बजे रात तक, ठीक बा? भैया सुन ला, हमरो बतिया, हमरे खीन के खाली ना जौन जा तोरे खीन नेवता खाए, समझे? नेवता ना पगलेट, ई दुकानी कार्ड है, दुकानी कार्ड, ई पता पावे क्या है? अच्छा। एक पगली कही ना पढ़े जावा कर, पढ़त ना है, का जाने का हुआ है? और सुन ला, दिन में ना आओ, ठीक बा? ठीक बा। दिन में हम सब गाँव घूमी थे, रात में दुकान खोली थे। हाँ, ठीक बाटे। ठीक बा? ठीक बा। जाइए अब? ठीक बाटे, जा। चला। जा। और सुना, जौन तोहार पतोह बा ना, हाँ। ओकर अच्छे गर्मी ना लागे पावे, ठीक बा? कूलर बनाए के टाइम से दे देब हम। ठीक बाटे, जा। हाँ। 10 दिन के अंदर। हाँ, ठीक बा, ठीक बा। हाँ, जा। चला। एक काम करा, जानते हैं, चलावा। हाँ, चला। पंखा, पंखा, साथे मजा लिहा जाए। हाँ, हाँ। मालिक, अब हम समझे, काहे के तू दुकानी में नाहीं ले गया, एका घरे लेके आई बाटा। कूलर और पंखा के दुनू के हवा के मजा लेबा तू। हाँ, पूरा गर्मी भर मजा लेब। ओकरे बाद जब गर्मी बीत जाए ना, तब एका उनके से घरे पहुँचाई देब। तब उन्हन से कहे बाटा, 6 महीने बाद बने। हाँ, अब मजा ला। हाँ। मालिक हो, हाँ। बहुत ठंडा ठंडा हवा देत बा। हाँ, हाँ, ला। मालिक, पादा ना यार तू। मालिक, ए मालिक, ज्यादा ठंडी लग गई, मर गया का? मालिक। दहिजरू के नाती ने कहे ने एक महीने में तहार बनाई के दई देब। आज 1.5 महीने से हम चक्कर मारत ही कोइरीपुर, कोइरीपुर, उनकर दुकान एक द्वार खुली नाहीं रहत। आज दहिजरू के नाती ने घरे चलत ही, उनका बताई थे हम किरहाऊ के। हे बहिनी, कहाँ जात हऊ? कहाँ जात ही? हाँ। अरे बहिनी, एक झंडा लाल वाला ना पंखा संखा बनावत। अरे हमार कूलर लइके गवा, कहे से एक महीने में बनाई के दई देब, 1.5 महीने होइगे रोज जाई थे। दहिजरा नाती मिलते ना, ना आज घरे जात ही। अरे बहिनी, उही घर त हमहू जात ही, जानत हू। तू का गई दे हऊ? अरे बहिनी, हम आपन ओका नदी ग्यारह के ना पंखा दे हई, पंखा। आई रहन बनावे बेरे, कहन हम पूछे केतना दिन में दई देब, त कहन कि जौन आई 3 दिन में दई देब। आज बहिनी 12 दिन होइ गया, 12 दिन नदी ग्यारह हमार पंखो लेके लौटबे ना किहेस, पता नहीं कहाँ चला गवा। तहार पंखा ना देत, हमार कूलर ना देत बाटे। चला ओकरे घरे आज ना, ओका बताइए करे रे। चला बल्बे कूटब आज। हाँ? यह देखा, यह देखा, ये तहार पंखवा हवइ? ये पंखवा हमार है बहिनी, जानता हू। देखा, तहार पंखा हमार कूलर चलाए के कैसे गाड़ी मोहे दुनो जने हवा लेत हत। उहइ तो हम सब जन आई घरे मच्छर कटवावत है, गर्मी सहत है। अब पंखा बनवाए के लेके आओ, अब बनवाए के लेके आओ, लेकिन नदी गड़ूर बनाए के लेके आउते ना है घरे, बनाए के अपने हवा लेत हत, गैस सेकत है। हे! अपने देहे के गर्मी निकारत है, नाई देखत हो। हे रे, हे, हे, बंद कर, बंद कर, एनहन तबे उठी। हवा पाए हैं ना, त का करे, एनहन के नींद खुलाई। मार, मार, मार तो। हे! पंखा कौन बंद कर? पंखा कौन बंद कर पंखा? इधर देख, हम से यही। का भा, का भा? का हो? का भा? तू तो कह रहा 3 दिन में पंखा बनाई दे देब, और आज 1 महीना होइ गया पंखा बनाए के, गाड़ी मोहे हवा लेत जाता हत गया, और हमरे घर पंखा नाहीं पहुँचाया, का करे नाहीं पहुँचाया, का करे? रुक जा भैया, रुक जा, हमार पहले बात सुना, फालतू गरमा जिन जानता हूँ, फालतू लड़ाई झगड़ा नहीं तो ठंड होउबा का गरमात तो? हम कहते फालतू लड़ाई झगड़ा के कुछ मिले ना, अगर ज्यादा तोरे गर्मी होत होई, जा दुकान पर ठंडा ले ले, पी ले। अपने माई बहन के पिया देना ठंडा, हमें का कर पिया देबा? हाँ, पैसा देबे, फ्री में पंखा थोड़ी ना बनवाई आई है। पहले रुकबू? हाँ। जवन पंखा ही तोहार लाई है, जवन तोहार कूलर लाई है ना, एक काम से बनाए है और अबे ट्रायल चलता है, ट्रायल। अच्छा। अम्मा हो, तोहरे कूलर के ना एक किडनी फेल हो गया है। हाँ? अब एकर बोरिंग होए, 1 महीने बाद मिले। जा घरे हमसे पहुँचाए दे भाई। नहीं, तुरंत पहुँचावे, आज हमसे आई है, लइके जा भाई। चुप रहबू। हाँ। तू मिस्त्री हो, हम मिस्त्री है। हाँ, तू ही ना बतावा। हाँ, तो हमसे ज्यादा तू ना जानबू, ठीक बा? ओकर हम ना एक एक अंग के बारे में जानी, तो ओकर पाई पाई, एक एक पार्ट के नाम पूरा जानी था, पूरा मुन कहाँ कमी, का दिक्कत बा, कुल हमका पता, तोहका ना पता बा। जाने से का उखाड़ लेबा, तू ऐसे साल भर लगाई देबा बनावे में। बतिया सुनबू? हाँ। अबे 6 महीने लागे, आऊ या तो अगस्त में आऊ, तू अपन कूलर ले जाऊ, हाँ? और तू जून में आऊ, अपन पंखा ले जाऊ। इतना चप्पल मारब ना, इतना चप्पल मारब ना, तहार सर गंजा हो जाए, कुकुरौ छिनराऊ जाने। फिर का? पंखा बनाए के हियाँ हवा लेता आप, हाँ, अपना मजा काटत, हम तो चली गर्मी सही, नहीं काहे बरे गर्मी सही, नहीं बतावा किथा बरे, भैया, हम सब तो हवा ले जानी थी। जा गुस्सा जिन, गुस्सा जिन, ओकर ट्रायल चलता है, ट्रायल। जब ट्रायल हो जाए, बढ़िया से जब बन जाए, ओकरे बाद तब तोका देब। अब अगर अब्बे दे दे, बाद में कौनो दिक्कत समस्या आ जाए, तब कहबू कैसे बनाया, फालतू पैसा ले लिया, बिगड़ गया। सीधे सीधे हमार पंखा देबा कि हमें तोहरे ऊपर ट्रायल करे के पड़ी? अरे भौजाई, हम तहार दुख तकलीफ कुल समझत ही। बताओ तू, आज पंखा लेके भियान बिगड़ गया, ओमे केकर नाम खराब है? मालिक हमरे। हाँ, तो हम अपन नाम नहीं खराब करे चाहते, ठीक बा? तो बस गाड़ी में हवा लेता है नदी गाड़ू। ए, चुप रहा। अबे तोहार कूलर 6 महीना और रखब, और तोहार जौन पंखा 3 महीने रखब, ओकरे बाद बढ़िया से बनाए देब, ट्रायल कर लेब, फिर पहुँचाए देब। होई कि ना तहार सबके? हाँ। ये तो काम कैसे ट्रायल फलायल ना देखे के बा, हमार जैसे कूलर रहा, वैसे लग जाते घरे। हे बेटवा, ले चला। तुसे मनबू ना? नहीं। तुसे मनबू ना, ले जाबू? नहीं, ले जाते। अच्छा, पैसा दे जरा, पैसा दे, कितना पैसा। पैसा? जौन बनाए ही। कहाँ बना बाटे उ? अरे भैया, बना है, चलता है। अरे, हमार जैसे रहा, वैसे बा, कुछ बना ना है, ना कहा था कि 6 महीने बाद बने। मैं तो हटा, 1 महीने जौन पंखवा चलाया हा और कूलरवा चलाया, ओकर पैसो तार बाप देही। ट्रायल हो, ट्रायल, ट्रायल। ये का भैया? का भा? लाख कई के चलावत हत गया कूलर। हाँ, तो का भा? अच्छा, दूसरे जो ना सामान पे अपने बाप के हक जतावता, जुतो से मारब ना, तो सर गंजा हो जाए। पैसा दे, पैसा तब लग जा। लतवा ले ए, ना। पैसा ले, रोक, रोक। ए अम्मा हे, अब पैसे दे, पैसे। केथा के पैसा भैया, जब पूरा हमार बना ना, केथा पैसे लेबा? बना बा, रुक जा। हाँ? बना बा, तोका चला दिखाई? नहीं, तो रह चला दिखावे। पैसे दे। पैसा वैसा नहीं लेके आए हैं, पैसा से ना देबा। ये महीना से मारा था हमार कूलर। आओ माँ, यार। खाई दे तो। ए, रुका, यार, आवा। ए भौजी, ए, यार, आवा। पैसवा दे जा, तार पंखवा साई साई चलत बा। दे, दे, पैसा लेबा, पैसा। देखा ता, जोन गोड़वा मोट के है ना, ऐसे नटैया में डाउट था, नटैया फारत चला जाए, साई, साई, साई। अच्छा, जा घरे पैसे नहीं ले, जा, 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 हाँ, जा, जा। करिया अंडू हरे, बहुत चतुर बना था आप जन। दूसरे पंखा लिया, लिया, बना, बना, अपना हवा लेता है। हम सब यहाँ हे, कटवा दे। भौजी, बर्फ खाबू? मार देब ना, फाड़ जा, अपने माई बहन बर्फ खिया, भौजी बर्फ ना खाई, हमरे पास पैसा ना करे, तू को भिखारी दिखाते करे। आइसक्रीम खाबू? आ, खियाओ बे आइसक्रीम ते? हाँ। खियाओ। हे, लेके आओ। कितने वाला लेके आई? 8 आना वाला। ए, भौजी, 8। मार देब ना भाई, तोहार बबरिया पकड़ के उचार। अच्छा, पैसवा तो पंखवा लग जा। पैसवा तो कोई लुआर देब, जाना चार चप्पल हुए मुंह पे दे देब, सही हो जाबा। मालिक हो, हाँ। अब देखता, अब पैसवा ना मिले, अब पंखा कूलरो लेके चली गए हन। अरे जा यार, 1.5 महीने मजा ले अपने से कूलर और पंखा के। लेकिन बहुत मजा आए, बहुत बढ़िया बढ़िया हवा लागत रहा। एक काम करा, जानते हैं? हाँ। चला गाँव ना, फिर गाँव को लेके आवा जाए, चूतिया बनाए के फिर 1-1.5 महीने मजा लिया जाए पंखा और कूलर के, ऐसे गर्मी निकल जाए। अबे गर्मी मजे दिन बची बा। हाँ, आओ चली। चला जुआड़ के जी, आओ। चला।